भइल बियाह मोरा फूटल चली देखी, धाने में खर उपारे रहा, मोथा घास। दीदी गई हैं, देखी कतौ बाटिन कि नाहीं। खेया बाटिन तब उपारत उपारत हइन कि नाहीं देखी। एक तो मिलल करिया बलमुआ। का दीदी, तू ये गाना गावत हो कि धान घास उपारत हो? अरे छोटका, काउ बताई तोहसे। हाँ। ऐसे बैठी रहे, ऊब गई रहे घरा में, इतना गरमत रहा, आए ही बैठ गए, हमके ई घसिया कुलरिया ये नोच ले, वे गाना गावे लगे। उचारू कितना? तू तो गाना गावत हो। अरे बहिनी, बैठी रहे, इतना उचारे है। और बस बतावा। ऐसे करबू? ऐसे नाई करत है। हाँ। खाना उना बनइबू? हाँ, खाना बन गया। बर्तन तो माज भऊ ना? कुल कैली अब है। ये बैठा, ये कोरी कुल मोथा उपारा। अब हमरे नाई समझ में आवत है। हाँ। इतना हमार तबीयत खराब रहत है, ये साल धान कैसे लागे? ऐसा कि दीदी के बुला लिया जाए क्या? दीदी के? हाँ। नाही, वही एक थरिया चबिया है, वो चट ऊपर से झमेला लेके आई हैं। इतना इतना पैदा किए हैं, इनके खियाए हमरे बस के नाई ना भैया, हम ना बोलाई उनका। अरे, ऐसे जिन बोला। का ना बोली ही? ननद है, नंद कैसे को कहत पाइनी, तू कहत हो? ननद हइन, बहुत पिरात हइन, तो जा बोलाई ला। तू बोलाई ला, 4-6 महीना रखा, हम आउ जाई 4-6 महीना पे नैहरे रही। अच्छा, बोला कम, घसिया उचारत रहा, तब बोलत रहा। बैठे से काम न चले। तू चरतू काहे ना? देखा तो हमार सास ऊपर नीचे करत रहत है, समझा करे कि हमार दीदी बीमार रहत ही। कुछ समझतू ना, बस बोलत हू। उपार छोटका, ये कुल उपार ला, ये कुल उपार, देखा का केतना पकड़ बा। पकड़ बोलत हो, इतना बीमार रहत हो, तो कमो करे बीमार रहत हो खाली। अरे बीमार है, जुबनिया तो चलबई करे, का करी? नाही, काम करा ना कुछ पिरात, चला। ओइसे छोटका हम तो कहित ना, चाहे ढेर काम रहे, चाहे थोर काम रहे, हाँ। आपन काम कैले ननद बोलौबे न करे। अच्छा, सही कहत हो लागत ना। हाँ, उहउ आवइ, साड़ी दा, कपड़ा दा, लड़कियन के दा, हगनी मुतनी कुल करत, तबो मुँह सोझ नाई रहत उनकर। बड़ी ऐठोल है। फिर कहि दइहे तू। कहो दीदी, फोनो ना आए रहा? कहाँ फोन आ जाए, हम बीचन कहाँ फोन करत ही? वो जब से कहा सुनी भा, तब से फोन ना आई। अब कौनो वो उठकन उठे तब तो फोन आए। ऐसे कैसे दीदी भुलाए गई वो? फोन आवत यार। केकर? देखो, उनका दलिद्र के फोन आ गया, जवन कहा ना आइबा, नाम ले शैतान हाजिर, फोन आ गया कुकुरिया के। अरे दीदी, ऐसन जिन बोला, एक तो ननद अपने बा। उठाई बतियाबू? तू बतिया ले, तब से हम फिर बतिया लेबे। हेलो। हेलो। का हो दीदी, नमस्ते। खुश रह, मरिए रहत गऊ, कब तक फोन नहीं उठावत हूँ, कब तक टिनिन टिनिन करत बा। आए तोहरे यहाँ बैठी, थोड़े खेते में काम करत रहे, कैसन मरी के रे, ठीक से नाई बोलाती है। अरे कौन अकेला तो हूँ? आपन काम बतावा। काम का बतावत है, आवत है और का काम? देखो, का करे दीदी? का करे, आई जात है, हमार माई आए इतना दिन से परदेस से लौट के आवत है मिले। अरे तोहार माई आई परदेस से मिले आवत हौ, अब तोहरो घरत काम धंधा होए ना दीदी, धान लगावे के समय आई बा। वो हमरे घरे काम धंधा ठीका जिन ला, ठीक है? वहाँ जिन करे, वो खाना पीना बनाए हो कि नहीं, बढ़िया बढ़िया बनाए रहो, वहाँ बिटिया आवत है। हम ना जानी थला हो, तू ज्यादा मानत हो ना ला बतिया। ना हमरे छोटकी भौजी के, वो तो खाली खाओ खाओ काटा है, दौड़त है। हेलो दीदी, पालागी। खुश रह बहिनी, कैसे हऊ? हम ठीक है दीदी, और बतावा। बहिनी, माई नहीं ते। अच्छा, हम कहत रहे ना, बढ़िया बढ़िया खाना बनाए रहो भैया, आवत है ना। अच्छा दीदी, आवा, का खाबू? जवन तू प्यार से बनाए खियाबू हो, जहरीलिए जिन चाहे दू चूल्हा के लगे। काहे दीदी? अरे देखत ना हो कैसे काटा दौड़त बा, बिलारिन में खांग मारत लम्बई से। अरे दीदी, जानतू ना, वो खाली ऐसे खिसियात, दिल के बहुत अच्छी न हो, ऐसे अरे, नहीं है। जितने दिल के, अच्छा चला ठीक बा, आवत है, फिर घरे बात करब, रास्ते में है, हैं? चला ठीक बा, हम सब खेते में, धाने में घास निकालत रहे, तब चली अब खाना वाना बनाई, तैयारी करी। हाँ, चला, लगावे लायक होई कि का धनवा? हाँ बाबा, तब लगवाए जाए दीदी, फिर लगवाए तबे जाऊ। तब माई लोगे आवत है तो से धान लगावे। चला रखा। हाँ दीदी, ठीक है। घंटी बंद कर दे। देखो छोटका, इही के नाते कहत रहे, अब वही काम करे के पड़ा होए ना, अब भारी पड़ा होए। अब लड़की लिए चली जावत हन, बिटियवो हमार आवत, अपनो आवत हन। अब हियाँ आवई, तोहार भैया, तू तहार ननद है, तू मानत हो, तू खूब बनाऊ खियाऊ, और हमसे उनसे कौनो मतलब नहीं। अरे एक दिन बनाऊ खियाऊ, फिर उन्हों का बिटिया आवत है, बहुत बिट्टी तो काम हम करत है ना, बड़ी तो आवा जा, कई का घवाई दे। काहे? अपन ही तू करा, हमसे ना मतलब बा। अब भैया, तू अब हमसे ज्यादा रिश्ता रखा उखा जिन, ठीक बा? तू ही अपने ननद के लइके रहा। हमार ननद से प्यार ना नफरत करत है, अरे हमारी माई। होए हो, हमार ननद आवत है, हम तो खूब खास खुश है, हम तो अच्छा अच्छा चलते खाना बनाऊ, अपने ननद खियाउब, जौन हो देखा जाए। चल बिट्टी। कहो मम्मी, हम सब कतौ दूसरे रास्ते पे ना पहुँची गए? काहे? ये कैसन, हम यहीं गिरे रहे ना, जब कुल गिट्टी पाथर रहा, ठुकनिया फूट गया रहा। अरे बिटिया, का हमेशा ऐसा ही रहे? अब खड़ंजा बिछ के बाहर हम आए रहे जब अकेले, तबे खड़ंजा बिछत रहा है। अच्छा। पर ठीक होई बा, गड्ढा गुड्ढे से तो बचत होई गे, नाहीं तो आवे भैया रात बिरात टहरे ले आने आ रहा है, कपची कपचा हो जाए पानी बरसे, भाई कि नहीं? चला। चला, तो हम मामी लोग इंतजार करत हई। लेकिन मम्मी, धनवो लगावे समय आज धान लगोनी है तब? पागल हऊ का? धान लगावे के बाद जब बोलही ने तो घबराऊ जिन, हम नौटंकी कई बैठ जाबे। अब बताओ, धान लगावे के था में हम तो वहाँ से भाग के आवत है घरे से। हमके तो कहबे न करे हैं। तू तो लड़किया हो, तोहे कहें कहीं ना? चलते करे स्प्राइट स्प्राइट मंगावे। बेटा, मम्मी तेज है उठ गया। हाँ, चला। चल आवा। अरे मोरी माई, पैदल एक तो यहाँ तक गाड़ी नाहीं आवत। इतना जामुन गिर गए बाटे, बटोर तो नाहीं केहू। ये देखी क्या रे बिट्टी? हाँ, ये देखा। जाए देखू, लतियाए हुई ही। अब हाँ, चल नानी से बोली थे ना। तब फिर अपन अतना लइके आई है तो बैठ के खावा जाए। तब का? ना खवाए। खाए बिना तो हम दोनों माई बिट्टी के फाट पे रही है। घरे खाना बनवे नाते यहाँ आ गए हम सब। ए मम्मी, नानी ना देखात हैं का तो? पहुँच तो गए दुआरे, नानी होई ही कहूँ। ए माई लोगे कहाँ हैं? मम्मी, नानी ना हे, आहिन तब नानी। हाँ, यहाँ हैं। नमस्ते नानी। खुश रह। और माई ठीक हो? हाँ, हम ठीक है। और तबीयत उबीयत ठीक बा? थोड़ा थोड़ा ठीक बाटे। जौने दिने आओ हम वही दिने मैया रहे हैं, तो घर में काम रहा, ई नाते ना आई पाए। अब तो कुल चुक गया, अब का आओ बताओ? का चुक ग माई? अरे हमार पैसवा वैसा सड़िया उड़िया कुल तो बांट लेहिन, तब न मिला। तू हमारे हिस्सा ना लगाऊ ने। अरे ओरा अउते मार फैले बेगिए उठा लेहिन, मैं बांट लेहिन, हम का करी? तू काहे घबरात हो? दोनों जने से निकलवा के उहू में से हिस्सा लगवाऊ हम। जा देखा निकाली हैं तब। कहाँ है ने सभी? एक तो ऐसे माँ फोन ना उठावतीन जानू, 50 दिन ये फोन लगावा, टिनिन टिनिन करे, कौनो कौन बिजनेस करत ही। ए नानी, खाना बना बा, भूख लगा बा। अरे बिटिया, जा देखा होय तो निकाल के खाई ले, अब वहाँ बोलावत है। भूख लागना, जा मामी हुई, कहाँ है ये सभी? अरे खेतवा में गई हैं, हो रही है। चला ठीक बा, मऊ जाई देखी, चला, चल, चल, जा। चल। चला ठीक बा, आराम कर ले, खटिया पे सोए हो जा। अरे भाई, ओला यही तो थक गया कि बैठ गया। अच्छा ठीक बा, बैठी रहे। हाँ, जा घर। गाल गुलाबी, चाल शराबी। चल बिट्टी। अरे जा, जा, छोटका, जा, जा, आवत ही, जा। कुछ नहीं बचा। अरे दीदी। अरे मम्मी, नमस्ते। एक तो माई ऐसे देख के भागत हैं जैसे हो कुकुर उकुर देख ले हैं। यही नाते मैं जेठनिया भाग। आओ हो जी, हाँ दीदी। ठीक हो? हाँ, वो सब ठीक है। हाँ, तोहरे बिना के हमार ख्याल रखा है? वो तो माई भागे ना ऐसन जैसे हो तो सियार देख ली नहीं है। ते बुलाओ नहीं बाहर मत, बुलाओ नहीं। ए दीदी। जो बिट्टी तैयार था, जो। अरे हमार बहुत पेट पिराता छोटका। आई यहाँ आवा। बाहरे ना निकला जात गाँव में दुल्हन भाई हऊ। तोसे निक तो छोटकी भौजी है इनमरे। मुड़वा ढाक के जाई ना भाई, वो चर्चे रही हैं। अरे दीदी का है? लड़किया भले, ले खिला ले। अरे, अरे वो बुलाइए दीदी, बैठा और बताओ। का अब देख के तो भागत हुआ, भौजी बैगी अंदर में धर दे, के अच्छे से धरू। एमे माल पानी तो बिना कुछ लिया ही है, एक कान में खबर जिन डालू, चाहे के अरे धर के जा, आवा। जा, तोहार महीना चाहे, जा, जा। आऊगा, तोसे निक पहनी था। और बतावा? शर्म ते आवत ना हो दीदी, इतने दिने बदा, आप इतने दिन बाद आई हैं, पानी दाना लिया, इहाँ लिया पत्थर बैठा दू मैं। अब बाइन छोटका लेके आई ही ना पानी दाना। छोटका ना रहते तो मैं जान से मुँहे पर मैं से के माछी न बैठे। हग ना देते माछी, मार, मारे। का का हुआ? अरे दीदी कुछ नहीं कहे, और बतावा। वैसे दीदी एक बात बताई, कहे के ना चाहे ननद हऊ, अब बड़ बड़वार हऊ, अब काजे काम एक दिन रहा त का जरूरी है आवे बिना तोहार? फाट गया, फाट गया तोहार सबका। अब फाट तोहरे सबके लगे ना आए रहे, हमार माई परदेस से लौटी रहे, उसे मिले ही आए रहे। हमार फाट नहीं आई है, जवन सही बात बा, सही बात ढेर दिक्कत हो, चली जाई हम। अरे छोटका। अरे अबे हम आपन ना खियावती, काहे चली जाब? नाही कहा चलिन जाई हम। हाँ, काहे चली जाऊ? बाई छोटका ना तोहर पूछे भी। का बा जीजी? अरे या, का जीजी? कहाँ जात हो, कहत हो? अरे देखत हो, कहत हन कि ए तोहरी ये काम ना फैला अब का? अच्छा छोटका, अब हम ही तो आई, अब कामे धंधा में समय पे अपने ससुर से चल दई नैहरे, कैसन लागे? ऐसन करन ना छोटका। हाँ, अरे गजब बात हमरे याद आई। का हो दीदी? तू और ननद भौजाई धान लगाऊ तो हम चली जाई 2 महीना भी नैहरे। सही कहू है, इहे कुल करत हम आई है, ज्यादा बाहर जिन कराटा। तोसे के लगे बैठब बेकार है। नाहीं हटा, हम जात माई के लगे। ए दीदी, हम ही चली जात है। बतिया तू ननद भौजाई। ए छोटका, हम जाती दवाई आनै। पेट पिरात हमार। धइ लेस रोगेन के हमरे अउतई। एक बात बताई भौजी। एक हमार ननद है तो उनका देख छनछनी पकड़ ले, पता नहीं जीजी कैसन है। कैसन है, उ शुरुए से जरतू ही है, शुरुए से जब से उतरी हैं तब से पता नहीं इनका काऊ हम लइ ले है। लागत उनकर माई मरचा खिया ही बहुत, तब जरत रहत है। अरे उन्हीं की जगह तो हऊ तो हऊ खे। त हमार माई हमके अच्छे से समझाई के विदा करे हिन, उनका माई नहीं समझाइन तब तो ऐसन करत हईन। अब हम चलते माई से बोलब ना कि हमें का का बोलिन है। पता चले इन्हें कि भैया अब ये इज्जत बा का यहाँ आवे के बाद हमार। लेकिन का करी, अम्मा है ना, वो बड़की के ज्यादा मानत है, पता न काहे के। तोहे नहीं मानतीन? हमसे बहुत झगड़ा करत हैं। काहे की? कहत हैं, "तैं नैहरे से कुछ लिया ही नहीं है।" कहते सोपत लेबू, ले चौक ले, कोपर लेबू। अब बड़की, जान तो बड़की दीदी बहुत सामान लिया नैहरे से ना दहेज में, बिना तो उनका इज्जत ज्यादा होता है। काऊ लेके आए गइन? एक टाली सोना वोना लेके आई हिन का? अरे ना दीदी, फ्रिज, कूलर, वॉशिंग, ये सब सारा उनके फ्रिज कूलर में आग लग जाए। हमारे नैहर वाले गरीब रहन, खाली 5000 रुपये में दे के बियाह कर दिहन। गरीब भले तोहरे घरे वाले रहन, तोहर संस्कार अच्छा खासा दे हन, मनइन के उठब बैठब, दाना पानी करब, तोहरे अंदर ओकरे अंदर का बा फुअरी के? खाली मुँह चलत कचर कचर। अब जवन हो जीजी, हइन त तार भौजाई, इज्जत की बचावे के पड़बे करे, घरे के इज्जत वाली बात है ना। उहे बात है ना। ए दीदी, जान तू, का? वो इतना दहेज लेके आए हैं ना, उनका बहुत सब इज्जत करत है। हमें तो जब देखा तब बूढ़ो झरझरात रहत हिन, और हमार आदमियों हमें कम मानत है। कहत हन, "काऊ लेके आई हो?" कहे, माई तो ऐसे नाई रही, माई के दिमाग में कैसे ही कुल आवे लगा? ऐसन हमें लागत दीदी, वो जेठान जौन हमरे है ना, लागत कुछ ज्यादा ही दे दिए माल पानी उनका। माई तो ऐसे कबहू ना आई रही, ओकर दिमाग में दूसरे के दान देहे सुन ले तो गुस्सा आए। होइ सके तो पैसा माई के दिमाग में, माई के दिमाग में ना इहे कुल फितूर भरे होए, बड़ी माई है। होइ सकत कि चाल चल दिए होए या भूत प्रेत करवा दिए, हम कैसे बताई? अरे मोरी माई, हमरे माई के ऊपर भूत प्रेत? अरे उनके नैहरवा बहुत बड़ा बड़ा ओझा हन कुल। कभो कभो भूतात है तो बड़ा डर लागत है ऐसे। डर तो लागत दीदी, का करे, लेकिन अब पर तू घबराओ जिन भौजी, बताई हम, अब हम चलते माई से बतियाब। अच्छा दीदी, चला कुछ खाए पी ला, तब तू चला निकाला, हम माई के लगे से आवत ही। अच्छा, ठीक। हाँ, और टेंशन जिन लो, जब तक हम हई ना, उनकर बस घर में न चलाई देबे। ठीक बा। चला, निकाला, हम आवत ही। माई, ए माई, सोई गऊ का? हाँ? अखिया मुनान जात बाटे। अखिया मुनान जाता? हम काउ सुनत ही? का भा? तू तो कबहू ऐसे रहू नहीं। का भा बतावा? का भवा, का भवा को बतावे के पड़े का? तोहे कबो सोचे ना रहे तू ऐसे कबो करबू। का भा भैया, तू काहे इतना परेशान हो गए? का परेशान है? बतावा। एक तो बड़की how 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 करत, कबो ओसे ते जुबान लड़ावा करत, पता चल जाए तोहे। अरे भैया, वो थोड़ी दहेज फहेज लेके आई बा, के उससे बोल रहे? बस दूसर के जब दहेज लेके आवत तो बड़े खिलाफ रहत रहू। आए मारा, आज तू हमें इस कहत रहू, बेचारी के दहेज ना मिले, ओकर सास परेशान करत बा। जब अपने ना पाए बा, कम से कम ओकर कर्तव्य बा, मुँह बा, हम मनई के दुआरे आए जाते, उठाओ बैठाओ, पानी सानी। और तोहरे बड़की कौन बड़ा गुण बा? वो तो खाली खाए दौड़त हमें। तो छोटकी पानी देहस ना तो। छोटकी देबे करे। जवन जैसे घर के रहत न, ओकर न बुद्धि रहत है। तो अब बतावा ले। अरे तो खाना ना खाओ। खाना ना खाए तो आप तो ये देहस है, छोटकी बेचारी का का करे? तो केका डेरात हो? हम? के के हम डेराबै? दो ऊंचा था कि घुरमुसाई दे, हम पड़ी रही है कोने में। तो जाए के निकाल के खाए लेवा करा। छोटकी बनाए देते ना, जाओ निकाल खाए लेवा करा। तो बड़का का करी ही? अरे जाए दे, एक खराब निकल का, सब ऐसे निकल जाए। खराब ना निकला, अब हेप्पे चढ़ाई हो, हेप्पे। खूब डांस करवाइल तू। एप्पा चढ़े तो हम मर जाबै। मर जाबै। और का? कबो उक बोलत हूँ, कोनो काम करे भी ना, खाली छोटकिए के मार पे रहत हूँ। अरे बड़वार है घरे में का। बड़वार है, बड़वार है तो चढ़ाए रहा मूड़े खूब। तोहे एक दिन ना नाश कर दे, देख लू। हमके नाश करे? पहले सुन आए रहू ऐसे, अब कैसे तोहे कुछ कराए रहे तो ना खिया पिया दे बा? अरे हम बेराम है। हमें तो कुछ गड़बड़ाई लागत, तबे तू बीमार ही हो। का भा? का? आउ बाउ बक्का ताउ का जनी क्या? का भा? अरे अब देखा, आँख मुनान जाता, हम सोवत है ये, आ तू न त का का कहीं ना आवत हो, बड़की छोटकी, बड़की छोटकी। अब तू होश में नाई हो माई, ई तो हम देख लिए तोहई। बोलत ही का तो कहत हू का, ऐसन करे, सोवा, ई मलिकाना घरे के ना आपन हमें दे देतू, तने से सुधार देइत है हम। अरे पागल दिखाई दे का बिटिया, मलकाना उन्हने लइहे, तू लेबो? उन्हें ले चलावे वैसे ही। अरे बिटिया, जौन मिला करा, खाए लेवा करा आधी टुक्का, और सम्मा जिन परा करा। ए माई, ये जामुन हिलाए रहे का री? अरे रखे दाई, तोहरा बदे का सुने रहे आवत हऊ है, त हम ए रखे रखे सोई गए। के बताएस के हम आवत ही? अरे छोटकी बताए रहे हैं। हमें पता छोटकी के बताए सकत है। अब के बताए? बड़का के तो हिम्मत बा ना, तो ऐसे सुलगत रहत हैं। कहो हे, मरभक भई रहा तू का? कम से कम एक आखर पूछे क्या है, हाँ, खाई ले, जामुन धरा बा कि ना धरा बा? का? तू का घूरत है? का हो तो छोड़ ले हो, हाँ। का करब? हमें देख के जुड़ा थी का? कि तू देख को भारी ले, भारी ले अतिया में। तारा खलियान रहत है। भारी ले भाई। का? रुकी रहा। बिटिया के दे दे, खाए ले। जाए दे, पहे खाए पे पहलवान बनी रही, कामे आई। हर जो कमाऊ धान लागे बा। जब देह ना माई नहीं ते। काम के शरीर बा। धर देबे एक रापटा वहाँ। ये सौर सिखाए हो। दुपहरिया भर लड़कियन के पेड़े चढ़ के तोड़वाए है। लद्दा लैले बेचारन कैसे कैसे हिलाए ना। तोहर चीनी के दूध खाए ना। ए आई ला पसु टोपा उठाई पूरा बैठ जाऊ। अरे भाई। 2 मिनट न लागे चुकोय में। अरे भाई देख के तो खाए खाली। कई खाई है। हमें पता होत ना कि ये हमारी इज्जत उतरे वाला बा, हम भगवान जाने माई अउबे न करीत। अरे हम जानते तो हरक दे खाए होई। कहा था भगवान जाने, हम सोचे तो तू कभू नहीं आवेंगे दुआरे। देख ले माई। अब हाँ, जौन दिन हमार राज चले, वो दिन तोहार रास्ता बंद ही हो जाए। जौन हाथ छोटका हईन बड़ी, "आ दीदी आवा, आ दीदी आवा", खुशी छोटके के मुँहे तू पाउबे न करबो, ओकरे नहीं हबो न क्यों तू? तोहर क्या है? दलिद्रीन। कैसन दलिद्रीन का हुआ? का बना? जमुनिया दे माई। हे माई। अरे देखो हम खाबई। तोहार बिटिया का बोले, दलिद्रीन बोले सा। दलिद्रीन छुए ना खाए चाहे। अरे हम टोपवा रखे का खाबई है। तोहे खाए को तू ले, कौनो बात नहीं बा। ले बेटी खा। कहा थी, "हमार जामुन धई दू।" ले, ले तो हम खियाई दे। अच्छा लगाए का? दलिद्दर। बिटिया देखते ही भाषा चेंज हो गया। आओ का? तई लगाए है का? हाँ। हम नहीं लगाई, तू लगाए है का? हाँ। ए माई, इन्हें तई जिन बोला, आप बोला। अच्छा, का बा हो? का अम्मा? तोही लगाए रहो का पेड़वा? हमार ससुर लगाए रहे। बुढ़ऊ कहे रहन पतोहिया त अकेले जामुन हिलाई हिलाई खाए, त हमरे जमुनी तक केहू जिन जा, चाहे तू होवा, चाहे बिटिया, ऐसन करा, पेड़वा उखाड़ नतिया में डाल ले। अरे त डाल लेबै, तू काहे परेशान बाऊ इतना? अब ए माई हो, अब कह देत है, इतना महंगी साग सब्जी कुल होई बा बाटे, गेहूं चाउर मोलई खरीदाता, एरहे बैठा केहू खियाए न, आई हैं, चलें एक हफ्ता पहले धान लगवावे खेते में। अगर धान लगावे के होए तो रुके न, सीधा अपने घरे जाए। का तू अपने नैहरे जात हो, धान काम करे, करवाई जात हो? अच्छा, नहीं बैठ खाए जाई। हे सुने, ए यार बतिया। का? माई से हमरे ऐसे ऐसे जिन कई बतिया होगा। अरे, डरात है हम क्या? धान लगावे ना आए, सीधी बात, ठीक है? क्या भैया हो? तार ना चाहत ही। और केकर चाहत हऊ? एना समझा ला, इनका मुंह से तोड़ तार के तब जब मैं बताए तही। अरे देखा, ज्यादा बोलू जो ननद हऊ ना अपने। कैसे, कैसे हाथ दिखात है, हाँ? कैसे हाथ दिखात? और मार के फैसला थक्का तोहर फाड़ जा जौन ले हो गुलुक्का। और तो मारे में तोहर पीठिया से बात टूट जा, जाने नहीं माई नहीं ते। इहा करे आई हो तू, तू तो घरे रहो तो उ तो हमें लगे रही ना। अब कह देते तोहर बेटवा ये आए हैं, नहीं है ना, या तू बिटिया रखा या पतोहिया रखा, इही कामे के समय में हमहू अपन बैग उठाई चली जाई नैहरे, कैसन लागे तोहई? जाए देबू हमई? तोहार घर दुआर, तू कहाँ जाबू हा? तोरहू घर दुआर रहा, चार बिगहा खेत बा ससुरे में, बुढ़वा बुढ़िया के ऊपर थोप के चली आई हैं। अरे लगाए के आई बा आपन। आग लगाई के आई हैं, धान लगाई के नहीं, आग लगाई के आई हैं। हमसे परमई कहाँ हमार धान लग गया। हाँ माई। कौन बुढ़िया के लगे इनके? काहे तू बुढ़िया के लगे फोन लगाओ? काहे ना लगाई? कुछ एक बात बुढ़िया के लगे फोन लगाई के हमार हट्टा रह के बहाई। याद आई के इनका? अब हम कुछ नहीं भैया, अगर तोहार बिटिया यहीं रही, धान लगाई, ठीक ए है, माई, लगाई, हम जब तक ये तो लगे बैठे रहे, बहसे करत रही, हम जाते खाना वाना खाई के आराम करे। जा। हाँ, ज्यादा बहस जा, करे नहीं। आराम कर, तोहे सोफा लगा, जा टांग फैला के पसरा। नहीं आवा तू, माई नहीं ते। का इतना झगड़वा तू करत हो? अम्मा हो, इतना बिटिया के कपारे चढ़ाऊ ना, ठीक नाइन, ठीक बा? सही जैसन कहत हौ। बाइन। अच्छा, तू एक बात बतावा अम्मा, हम तोहे चढ़ावा ने कहबो, हमरे बिटिया के देख के जरत हई। ससुरे में चार बियाह खेत बा, और बुढ़िया बुढ़वा अकेले हन, देवर देवरान सूरत हन, ओन्हन अकेला ही बुढ़िया बुढ़वा बतावा धान लगइहैं, ये जब काम के समय आ, चाहे जोन्हरी गोड़े निरावे के काम आवे, चाहे धान निरावे के आवे, चाहे धान लगावे के समय आवे, ये बस सीधा नैहर देखत ही। और तू ही बतावा अम्मा, जब भी बिट्टी आवत ही अपने मन से, वो जब काम चालू होए, कामे पे मतलब काम छोड़ के यहाँ नैहरे आई जात ही। ई जे जानत हऊ ना, जंगा चोर थई गे मामा बिटिया, तो तू का करे जंगा चोर बा त मुँहमा सोच कई के रहा करे। अरे वैसे ओकर ससुरी ससुरवा दोनों और मन बढ़ावत हऊ। वैसे तो हमरे के नाई थोन बाटेन कि तू हम बड़ी नीक हऊ, रहइ दे, अब हमें अब सुनावा जिन, हमहू जात है अपने नैहरे। अब ही जा। तू रहा। हाँ। जा। ना अपने भतारे से फोन करके ना उन्हें नैहरे, ससुरे पहुँचवा दे ना, तो कहे का रहो? अब वो आए रहे 4 महीना। 4 महीना रे, चोरी चोरी जाऊ पड़ोसी मोबाइल से फोन करके बोलवा वो बिटिया के, आयो वो भाई बतिया, सफलावा जिन करा हमसे। अरे बाप रे, बाप रे, तू कहाँ से नारद आई गऊ भाई तू? जा, जाते सोवा।